चुकी है। यहाँ हमार ननिहार हुए, मजा आई गए यहाँ आई के। हम पहिले सोचती रहन का होई, का नहीं होई, यहाँ आवे के बाद पता चला जवन होए के रहा तवन ही भए। अब जवन होई तवन देखा जाई, देखा। हाँ? ऐसा नहीं बात है बहिनी लोग, भैया लोग, कि खाली हम फुलगेना सलवनी लड़िका बाटे उनके घर के। अरे जौन हमार बड़की मम्मी नहीं है, उनके बड़के भैया के दुई लड़िका बाटे, हम्मन खेतत खेतत मजा आई जाती है उनके लोगन के संगरी खेलत। ठीक बात है, आपो सबसे मिलई बया करुआ जी। हाँ, हम पहिले सोचती रहन हमरे मम्मी के नैहर बड़ा नीक है हमार ननिहार, लेकिन अब सोचती है हमरे मम्मी के नैहर से नीक हमरे बड़की मम्मी के नैहर है। मौज है मौज, दिन भर ही कारे में बैठी बैठी घूमो, कबो ऊपर कबो नीचे। एक बात बताई दे तू हम्मे, तू यहाँ करत त करत का है? अब बड़की मम्मी देखिया फिर से तू आई के बैठा हो ऊपर ना, तब बलबा करिया जाने। बोला दे बड़की मम्मी का, हमार नानी हमें बचाए ली है। ए फुलगेना, आवो, अगर तुम्हें बैठे के बा तो तू आओ ऊपर बैठी जा। नहीं, हमें नहीं बैठे के बाटे, तोहरे का तो नाम फालतू की केहू के बोली नहीं सुनबे। ए कल्लू, कहाँ जाती बाटे तू? वही जाई थे जहाँ तोहरे लोग जाती हो। अब तोहरे लोग घूमे जाती हो तो हम ही बैठे थोड़ी ना रहब घरे। अरे हमहू लड़िका हैं, हमरा घूमे का मन कहत बाटे। लेकिन काल तो तू कहती रहे हम नहीं जाब मेहरारू लोगन के संगरी घूमे। काल बड़ी बड़ी बात हाँकती रहे, झाँकती रहे। अब आज देखो, पहिले आगा है आई के कार बैठ गया वो ऊपर। उ का है ना फुलगेना, कहे नहीं अगर ई नीचे बीचे में कारे में बैठे के जगह ना रही, तो हम ऊपरे बैठी जाबे। प्रैक्टिस बाटे हमारी, don't worry, गिरबे नहीं हम। अच्छा, जल्दी से नीचे में चले आवा, चले आवा, नहीं तो अब जानत ही नहीं हा, चार बात सुनत हा, तू ही नीक लागत बाटे, उतर आओ नीचे। ए हमार रनिया, तुहैं एतना फिकर हमार होती है, लागत है बड़ी होई के हमही बियाहवा करबू। सपना देखाओ, जाने बड़े आ बाटे। यक्कौ नीक हरकत नाई है, यक्कौ नीक करतूत नाई है, तो आज तुमसे हम बियाह करब, भुलाए जा, भुलाए। हैं? मने का लागी बाटा फुलगेना बहिनी, हमरे नतिया मा एतना सुन्नर त हमार नाती बाटा, दतवा देखा जैसे हीरा चमकत है, हीरा। ए नानी, पूछा फुलगेना से, नहीं कहा थे हमसे बियाह नहीं करे का। हम कहन बड़ी होई के हमसे बियाह करबू, कहा थे अपन मुँह देखे है। ए फुलगेना बिटिया, तुहू हीरा घतनी हव, औहा हीरा हुआ है। तुम्हें तो मालूम ही है ना, कोयला खदान में ही हीरा मिलती है। त काहे हमरे कलुआ नतिया कैसा बोलत हो दादा, हीरा त हुआ बाई करा। अरे नानी, तू कहाँ जाती है? चप्पलवा नहीं पहने बाटी हो। नानी, हमन के साथ नहीं जाबू घूमे? ए बिटिया, जाए के त हमहू चली जाई, लेकिन तू जानत ही नाई है, यहाँ करम हम बैठ जाती है ना, त हमारी सब मुड़वा उड़वा नाचे लगत बाटे। ई की नाते हम मटका बहिनी से बोले हैं, यानी हमारी बिटिया तू चली जा घूमे, आ ये दोनों बिटियन के ले जा, लड़कन के ले जा घुमाए लावा, बड़के भैया भौजी के साथ ही। या कल्लू तू जाबा कि नहीं जाबा? देखा नानी, ये कहा थिया ना जा हमें। कहा नानी, हम काहे ना जाई, हम नहीं लड़िका हुई? नहीं, नहीं, हमार बच्चा, तू लड़िका हो, काहे नहीं जाबो? जा, जा, हमार हीरावा। देखा नानी, ऐसा नहीं बाटा कि ना हम मना करी तो ना जाओ, लेकिन नानी या खुदा कलिया कहे रही हैं कि हम जा भी नहीं घूमे। आवाज देखा, पहिले आगा है, आई के कारे बैठ गा है, जैसे लागत है या नहीं हुआ डरे बरावा। ए फुलगेना, अबहिन हमरे कार चलावे के ढंग नहीं है तो तू हमें ताना मारत हो। बड़ा होइ जा देखियो, सबसे आगा हम मोटरसाइकिल चलावे से पहिले हम कार चलावे के सीखाबे। हाँ, फिर तुम्हें बैठा घुमाइब, फिर कह्यो, कह्यो कि कल जान कहे रहे सही कह के देखाए। अरे, एक ना एक रोज तोहरा कार चलावे के ढंग होइ जाई। जानत ही फुलगेना बिटिया कितनी नीक है, तब तू उनके पीछे पड़ा रहत हो कल्लू बेटा। बैठा रहा चुपाई मार के, हम तोहरे मम्मी लोगन के बुलाई था। देखी कहाँ रह गई, अबहीं तक तैयार होई के आई नहीं। हाँ, चली अउती जाती घूमी अउती जेरा आन होई जात। मोटका बिटिया, या मोटका बिटिया, कहाँ आई ललका दखिना है बिटिया? हे आओ हे, हे आओ, आ जा जल्दी से। या फुलगेना बिटिया, जा तू बैठा, जा बैठा करवा में, उनका तीनों जनी आवता हुई हैं। नहीं, नहीं नानी, उनके लोगन के आ जाए दिया, फिर हमरे आराम से जाबे, ठीक है नानी? जैसन कहा हमार बच्चा, जैसन कहा तोरे पचन। हाँ ये बहिनी, तोहरे लोग आई गई, हमार मोटकी बिटिया कहाँ बाटी? अबहिन तक आई सी नाई, हैं? वो का नाई जाए की का घूमे? चली जाती घूम घूम अउती, नीक रहत जेरा आन होई जाती। अरे हमार दादाई कहूँ, ई तो नाई कहतिया कि हम नाई जाब घूमे। नहीं, नहीं चाची, ऐसा होई नहीं सकती है। हमार जीजी बिना हमन का नहीं जाई है, हमारे बिना अपने जीजी के। तो हमार जीजी संगरी जाई है, तब हमारे जाब। हाँ चाची, अब तो होई है हमार जीजी, अब तो होई है, टेंशन ना लिया। का हमरे बगैरी बौरानी है घर भरी, आ? ये अम्मा तही बताओ, मने हम नाई जाबा त कुछ होई थोड़ी ना जाई। जा कि नाई चाहिए इनका लोगन के अकेले? कहूँ इनका लोग गयर हुई का? अरे ऐसन बात ही नाई बाटे, तू जा घूमे। है तोहरे लोगन का? ए काकी, काकी हो, चला हमरा घूमा जावा जाए। और हाँ, कल्लू के ना लइ जाओ। ए फुलगेना, तोहार हमसे कोनो दुश्मनी है का? मम्मी, हम ना जाई। हाँ, जियरा त जरा है अब। मने तोहारी इतना हिम्मत होई गया, तू करब चढ़ के बैठा है। अगर फूट जाए शीशा उसा, त तोहार बाप लाइके लगवइहैं, हाँ, लगवइहैं। अजन बिरंदर बाटे, आई का लगवइहैं। ऐसन बात ना, हम कसका नाई बैठा मम्मी कि टूटी जाई। जनता है अभी हम छोटे हैं, इतना वजन नाई हम कि टूटी जाई। नानी से पूछ ले चाहे। ए बहिनी दखिनहा, ऐसन कउनो बात ही नाई है। अगर बैठा कल्लू, बैठा रहइ दियो, कवन कही कि हमरे नतिया से महंगा गड़िया बाटइ, टूटी जाई त दही जरा के पूत दूसर ही लागी। ए बड़की जीजी, तोहारी अम्मा तो लड़कवन के अपने मुड़े बैठाए हैं, ऐसे तोहरा लोगन के बैठाए रही का जीजी? अरे हमार अम्मा ऐसा आइया बाटी। चला कल्लू अब नीचे आवा, आवा नीचे चला, बैठा जावा जाए करे मा, जावा जाए घूमे, ठीक है? ओके हमार फुलगेना, ओके। ए अम्मा, तहु नहीं चलते हमन के संगरिया घूमी आवा अम्मा? चले अम्मा। जानत है बच्चा, हमारी जियरा उथल पथल हुए लागत है, ई कार्य मा ऐसन लागत है कि अब हम बेहोश होई जाब। तब बिटिया जा, तोहरे लोग घूमी आवा, और हाँ, निक निक सामान खाए वाए वाला हमहू खातिर ले आया, जाता ही जा घूमाए। हाँ चाची, काहे ना ले अइबै? बड़की जीजी कहीं हमरा यार मोहल वाले बहुत नीक नीक है, यही के नाते हमरा कहन चलो तनिक हमरो खरीदारी कैले जावा जा, घूमी उमी आवा जाए। हाँ, कहाँ रोज रोज के आवती बाटे? अपने घर समझा बच्चा, रोज रोज ही आवो। का बोले डांटे वाला बाटे? हमारी बेटा बोलिहैं, हमार पतोह बोलिहैं, पकड़ी का हम झोटा पटक पटक ही न मारी। लइका मुंगरावन का पीठे ना सारी। या बड़की मम्मी, तुहे मालूम नहीं है, आज दादी फोन लगाए रही, कहती रही, तोहरे लोग वहीं बैठा रहा, मौज मस्ती जिंदगी जियो, जिंदगी आता झंडी हमारी बाटे। हाँ? हमार दादा, अरे हमार दादा, हमरे चक्कर आवत है ददई। अरे हमारी बाप हो, जिंदगी हमार झंड कई दिहिन ददई। कुल मिली के आज ही पता चला, अरे बहिनी आज ही पता चला कि दूसरी सास अपने पतोहिया बगैर रह पाई, पतोहिया बगैर, लेकिन हम नहीं रह पाइबे। हमार जनवा डरियाती है दादा। काहे के गइलू हमका छोड़ के, जिंदगी मा आगी हमरे लागली। करेजा हमर झाझरी, हाँ, करेजा हमर झाझरी। जे केहू अपनी रहा हम छोड़ छोड़ भागली, भाई करेजा हमर झाझरी। काहे गइलू हमका छोड़ के, जिंदगी मा आगी हमरे लागली, करेजा हमर झाझरी। बाप रे बाप, दादा, दादा, ऐसे मनी लागत है कि जैसे अब यहीं धाई से गिरब, अब परनवा यमराज लइके चला जइहैं हमार। हमें लागत है आखिरी पल में अपने पतोही, अपने नतिया पतवन के नाय देखि पइबे ददई। आज हमरे जिंदगी का अंतम घड़ी अंतम चलती है दादा। बुढ़ऊ कंतु तुरुस कहे रहेन, कहे रहेन कुल इनका बइलावा कुल अपने अपने घरे भाग भागी जाए। हमरे घर का है, औरी ना बिलुआवे, औरी ना बिगाड़े हमरे घर का नक्शा। अइसन लागत ही बाटे कि जैसे अब केहू आपन नाई है। कुली कमवा हमही करे के परत बहिनी। खाना बनावे से लइके बर्तन माजे तक, गाय गोरू देखे के तक, कुल हमही करे के परत है। खेती बाड़ी देखे तक। अब खाब बनाइब, गाय भैंस देखब, ओके बाद जाब खेत निराइब, फिर आइब घरे, फिर बनाइब। अरे यही तक कहत हैं बहिनी, यही तक कहत हैं, जिंदगिया झंड है तबो घमंडी है। यही कहत हैं। ए बुढ़ऊ कहाँ बाटे? अब और हमसे नाई चलाई। अब तो ही पनिया पकड़ लेते हो। आ लइका चलते हो, रख देते हो वहीं। माज लेते हम बर्तनवा दादा, माज लेते हैं। अरे बहिनी ना केउ संग के बाटे ना सारथी के। आज थाह लागी पतोहिया कैसे बनाए खवावत रही, त हमें लागत रहा खाली दुई कवरा खाना बनावत ही मुतानी रहती हैं। आज जब कुल करे के परत है अकेले, तब पता चलती है पतोहियन के ना रहे से केतना नुकसान बाटइ दादा। बहिनी लोग, भैया लोग, आप सब इहे कहत होबा, बूढ़ा तोरे गलतिया, सरासर तोरे गलतिया, तब पतोहिया छोड़ छोड़ भागिया घर। हाँ त बहिनी, हम मानित है हमार गलतिया बाटे, मानित है 100% मानित है। लेकिन बहिनी लोग, भैया लोग, हमारी मतलब नाई रह के हमार पतोहिया घरा छोड़ छोड़ भागी जाए दादा। दुसरिया के करनी के फली हम्मै मिलत है, हम्मै। अरे दादा, दादा, अरे हमार दादा, अरे हमार बाप पिरात है, पिरात है, कान का है दादा, ये हमारी करेजवा पिरात है।